ओ काका, जय राम। जय राम, जय राम भैया। कस हो? होत है हियाँ? का होत का यार, ये साँड़ रखावत ही, ये मतलब खेतवा रखावत ही। खेतवा हमू वहाँ मुहना हमू करे यहाँ। अरे तब का करी, बैठा ही ऐसे। घमौनी लेता है। का करी यार, बहुत परेशान कइ देहे हैं भाई साहब। साँड़वे परेशान तो कइ देहे हैं यहाँ। यही सबसे बड़ा दिमाग खराब है, कुछ बोवे ओवे के मने ना कहते हैं। लेकिन ना बोवा तबो ना चलत। अरे अब परती छोड़े थोड़ी ठीक है यार। और का, आदमी कहिए देखा मोटासा होइ गया। कहिए कि जौन अटे सब पकड़ उठी हैं, पकड़ उठी हैं, एक्को नहीं पकड़ उठत ना, नाश कइ देत हैं पूरी खेती भाई साहब का जान लिया। हाँ। अब का करे, केसी कहबे कि तू जौन ते भाई, हैं? और का? हाँ। और तो केतना तरवई घेरे, कहत हिन सबके घेर दे, केतना घेरी भैया। सब तोड़ डई है, उनका का अवतार सार। और कटहवा रहत है, तो उही मार बीच के सारे कतो कट पिट जात है, एकदम मारत हैं जौन ते उही में किराए फेराए जात हैं, आए? अरे, अब इतना मोट मोट चमड़ा है, तो कहाँ हो बेधे इतना तार? अरे, बाजे बाजन के तरवा लाग गा है, बहुत कतो लाग जात है, जहाँ चाटी ना पाउते न, उ मारत है, एकदम पाक ही जात है। और सड़प शुरू होइ जात है। तो काका, ढेर दिन बाद मिला है, का ठीक सुनाए दा कुछ। का सुनाई यार, बहुत गावत है बढ़िया, वो हम कहे। अरे, अब गाई हुआँ देखे हम सब, हम कहे, "वाह, काका यहाँ गा।" हम कहे, "चला आओ, चली कुछ सुनिए।" हमहू सब आ रहे खेते ढेर दिन बाद। बेल्हा पर रही थी गाँव, अउबे ना करी जल्दी। अरे, ओकर जान तही का अब। तो हम कहे, अब वह देखा ना आवा कुछ तब तक। बबुओ तोहरे घेरत घारत रहेन, एक दिन कहत रहेन कि का करी साँड़न से परेशान, हम कहे, "भाई, घेरा का करी?" घेर डाए हैं, लेकिन मचाना तोहरिन तरह नहु बैठ रखावत हैं रात भे। का करें भाई, अब जौन बोवा है, मटरिये सटरिये ज्यादा सारे चरत हैं। हाँ, मटर, पियरा, सियरा सब आ रहा है। पियरवा में उतना कम होत है, लेकिन फुलान यहाँ अगर घुसुर गएन, सब ना। तो मरिहे नाश कइ दिहे। ऐसी है तो आपन दिनम उकरी था और रतिया के जे जड़ाए लागत है, चला जात है बगिया उगिया में पेड़े ओड़े के तरे। अच्छा, रतिया में रखावत है कि ना? रतिया मारी थे, एक आध दुई चक्कर तबो मारी था। का करी भैया, ये सब है। चाचा। का यार? सुनावा गनवा एक आध ठी। अरे यार, का गनमा, गनमा सुना दे। अरे सुनावा यार, इतनी देर से पर भैया कहेन, हम कहे चला, हम चलता ही। हम सब काका गाना सुनावा, देखे ना हम आ खेत का। अरे ओकर जान तही का, अब हम बतावे क्या, कहा गाँव में माँ। अरे यार, अब दे, अब तू सबे जिद्दियान हा तब। हाँ, का ठी सुना है दे। एक ही निर्गुण है कि बिरहा के अगिया लागल एही तान में, कवन सखी मारि गइली टोना ए राम। बिरहा के अगिया लागल एही तान में, कवन सखी मारि गइली टोना ए राम। कवन सखी मारि गइली टोनवा ए हरि जी, कवन सखी मारि गइली टोना ए राम। बिरहा के अगिया लागल एही तान में, कवन सखी मारि गइली टोना ए राम। कंकड़ चुनी चुनी महल बनावली, लोग कहेला घर मेरा ए राम। कंकड़ चुनी चुनी महल बनावली, लोग कहेला घर मेरा ए राम। ना घर मेरा, ना घर तेरा, ना घर मेरा, ना घर तेरा, चिड़िया रैन बसेरा ए राम। बिरहा के अगिया लागल एही तान में, कवन सखी मारि गइली टोना ए राम। मोरे पिछवरवा चरेला बन मोरवा, मोरे पिछवरवा चरेला बन मोरवा, केहू जनि मारा ओके रोड़ा ए राम। मोरे पिछवरवा चरेला बन मोरवा, केहू जानी मारा ओके रोड़ा ए राम, रोड़वा के मरले से मोर मरि जइहैं, फूटि जइहैं दुनहु के जोड़ा ए राम, बिरह के अगिया लागल एहि तन में, कवन सखी मारि गइली टोना ए राम। लट छितराई के कामिनी रोवे, के मोरा जोड़ा के फोरा ए राम। लट छितराई के कामिनी रोवे, के मोरा जोड़ा के फोरा ए राम। कहत कबीर सुन भाई साधो, कहत कबीर सुन भाई साधो, जे जोड़ा ते फोरा ए राम, बिरह के अगिया लागल एहि तन में, कवन सखी मारि गइली टोना ए राम। कैसे रहा भैया? बहुत बढ़िया, एक नंबर काका। यह चाचा, मजा आइ गया एकदम। मजा आई और का। अरे, मजा। एकदम। अब ओतना भैया, अब कौनो हम गायक थोड़ी अही कि जौन आटे। गायक तो और बन के आवत हन का। लेकिन तब अब जौन सहूर है उतना सब हम गनवा लेकिन सुने में अच्छा लागत। देखा, या निर्गुण, आ निर्गुण हमका बा कइयो ठी निर्गुण। हाँ, हम ज्यादा तोसी बताई, हमका निर्गुणे सुने में मजा आवत है। और बहुत ज्यादा ओथा वाली गाना आजकल तो जनते है। यार भाई, हम ढोल मजीरा हो, तो हम सब नाची देत कुछ। और का एकदम। एक आध दो ताल और का। चला, कौनो दिन नचा देब, ओहमा का है। ई सेवारी में हो एक दिन। हो या सेवारी में हो, नहीं का तो बगिया में हो जाए। हाँ, उहे और का। आ जा मनोरंजन एक आध दिन। ना इनके बेटवा उटवा होत, बिरहा उरहा गाय देब। अरे। हाँ। हाँ, और का। हाँ, बुला लीहे तो जेन देइहे पैसा वैसा, का हम पैसा मांगत है इनसे? पूरी कंपनिये लेके चलाओ। और का? सब नाचे, गावे, बजावे वाले सब। और का? तो ठीक है भैया, वीडियो कैसे लाग, लाइक, कमेंट, शेयर करा भैया। ओ चाचा के चैनल है भैया राम गुप्ता कॉमेडी। ठीक है भैया, हाँ, जितना सब ज्यादा हो सके उतना लाइक, कमेंट, शेयर। और का? आ सब बहुत गनवों को जौन आटे कहाँ कि जौन हमें पीवीएस फिल्म में गाना पड़ा रहा भैया, थोड़े गाए रहे, तो सब कहा कि एक आध ठी गाना वीडियो के डाला, तो हम कहे चला सबके इच्छा है तो डाल दीन जाता है। जैसे लागे भैया, आप सब कमेंट में ज़रूर बताइहें, और आप सबका अच्छा लागे, फिर का कहत ही, साज बाज के साथो जौन टे प्रयास करब आप सबका इच्छा पूरी करे क्या, वो हिसाब से। तो ठीक है भैया। भैया, भैया, चाचा कुछ और बताइहें, सुन लेत जा। अरे भैया, उहे सब जौन आप सब वीडियो न देखत अहा, अबे तक तो देखत अहा, बहुत अच्छा सबके साथ देत अहा, बहुत अच्छा जौन टे लागत अहा, सब हमें बतावत अहा कमेंट मा। तो इहो जैसे लागे गाना, अगर आप सबका अच्छा लागे तो ओका बतावें, फिर आगे और हम प्रयास करब, आप सबके लिए हम भरपूर प्रयास करब, जितना अच्छा कर सकब उतना अच्छा करे के प्रयास करब हम पूरी तरह से। आप सब इतना सपोर्ट देहन, प्यार दुलार देहन, बहुत बहुत धन्यवाद आप सबका भैया। नमस्कार। मिलता है भैया फिर नए वीडियो। नए वीडियो में। नए वीडियो में।